होई गए खाए भव, ई नाते गुस्सा लागत तोहरे ऊपर, ई नाते गुस्सा लागत है, हाँ नहीं तो। बड़की जिज्जी, इनके लोग के तो दुपहरिया खाना हुअत है, का जानी तनिको बचा बाटे गन्ना वन्ना कि नाई छोले खरतिन। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, ए काकी। हाँ, हाँ, मोटका बहिनी, हाँ, बोलो ई। अरे गन्नवा वन्नवा बचा बाटे, तनिको छोल ली आई के हमरहू लोगी। नाय बच्चा, नाही, गन्ना तो नाय बा, अब खतम होई गए। भिनसहर में से कटत रहा, नाय आई, उ बलाए रहे नाय। अब देर होई गए बा बच्चा, अब नाय मिल पाई। जाओ हमारे जिज्जी, मिलिस कहाँ से? घाही आए रहा था, देखत नाई हो केतना जनी छोले बैठा हईन, अब बिहाने कहूँ मिल पाई। अरे पेपच होई जात है गन्नवा, तबे ठीक रहत है। और जाए दो दखिनहा बहिनी, दूसरे दूसरे गाँव का आवतिन, दूसरे दूसरे गाँव के छोले गन्नवा, यही नाते और नहीं मिलत। और ये हमारे जिज्जी एक बोझवा में 10-10 गन्ना रहत है, 10-10 गन्ना ले ले जात ही घरा हो, काव कही। दखिनहा तू ना एको दाई कहियो कि चली आओ, ना बड़की जिज्जी कहिन कि चलो गन्ना छोले के बाटा, अकेले चल दिहु दोनों जनी। अब यह गुस्सा लागत है, यह गुस्सा लागत है तोहरे ऊपरा। मने गन्ना छोले खातिर हम तुहाँ आई बलावे, देखत नहीं हमरो लोग खुद नहीं पाए ना, इन्हें बलावे जाई। घटंती धरे रहत है वैसे, हैं, नहीं तो। तो हमसे का मुँह फुलावत हुई? देखी त अनियरे में सब आवत है गन्ना काटे, अनियरे में से कटत है 4 बजे से, तब नाई कहू कि नियत कहत कि उठ के चल चली, जब तक ललका ना आवे, दखिनहिया नहीं कहत कि चली आई। हाँ, हमरे तो नाई ठंडिया लागत, नहीं तोहरे लोग के ठंडी लागत है, जोन हम उठ के चली आई भिनसहर में। काहे नाई, ठंडिया तो तोहरे लगत है, हमरे नाई लागत। पर साल रहा बड़की जिज्जी, हम ही ले ले आई, ले ले जाई, काटी ढोई बानी, तौने सब जनी आवे उठाए ले जाए, काट काट धरे रही, आवे सब जनी गेड़ा छिल छिल उठाए ले जाए पाती। केहू कुछ बोलत नाई रहा जिज्जी, बहुत हम देखत रहेन हैं। अच्छा चुप रहा ललका दखिनहा, दोनों जनी चुप रहा, पंचायत नाई होत बाटे यहाँ। कहिया लइके गएन हम, कहिया लइके गएन? परसलिया तो हम औते नाई रहेन खेतवे में, हम्मे तू कहिया दियो लइके जाए खरती? दखिनहा, हम तहार नाम नाई लिहेन, ना हम तुका कहित हन, तुका कहब तब तू बोली जानू कि नाही। तोहरे लोग मने आपस में लड़ धरबो तीनों जनी, हैं? और कौनो काम नाई बाटे तोहरे लोगन का, यहाँ पंचायत खड़ी होई के करत हियो, झगड़ा करे आयो कि आपन काम करे आयो? अब यहाँ नाई मिला तो कहूँ और चलो, तब माने बाटे यहीं मिली तब यहीं सब जनी करबू, हैं? सबेरे बिहान से उठ जावा जाए तीनों जनी। नाई हमारे जिज्जी, ललका बहुत बोलबे करत ही, ये बहुत बोलत ही। ये सुन लियो हमारे जिज्जी, ये सुन लियो, हम ही ढेर बोलित हन, ये नाई बोलत ही। मने दखिनहा ये से चढ़ाए रहत ही बड़की जिज्जी का कि बड़की जिज्जी हमें अगोरती नाही, दखिनहा के बात लइके उड़ी रहत ही। अब ये होए, अब ये बोले बिना नाई रही जात है, अब ये बोले बिना नाई रही जात है। हमें का क्यों दई देत है? केकर चढ़ावे में हम परी हन, के खवावत पियावत है, हम केकर बात मानत हई, लइके चलित हन, हैं? नाई खाते सब जनी की आपस में मिलजुल के रही, हैं? चलो जीजी, चलो, इनके इतने भर दिमाग बाटे, इन्हें इतने बोलत ही, चलो कहूँ और देखा जाए, नहीं तो वो भूखे रह जइहें। कहूँ ना जाओ सभे जनी, जौन होई गए, होई गए झगड़ा लड़ाई, अब चलो वहीं हमरे खेते में से तनिक सरसों काट लियो, वहाँ से घास छोल लेवा जाए। अब तीनों जनी लइके आवा जाए, बाल बाल धई दो, खाए खोई खाइए, ना खाए खोई ना खाइए, कहाँ जाई, नरक है। हाँ हो ललका बहिनी, चलो सही कहियो, सही दिमाग दियो, चलो चलो, झगड़ा लड़ाई नहीं, चलो जल्दी।